चलो बहुत बढ़िया बा, पूरा गाँव ना गयान, कलुआ कहूँ नाहीं देखाए पड़ा। नाहीं ते अब्बे परेशान करत हम्मे। आधी रात ढेला गिरा बीच अंगनवा, अरे पर बलमुआ ले चला गवनवा। अरे बच्चा, अइसन गाना ना गाओ। काहे बाबा, तुम्हें कोनो तकलीफ है का? अरे नाहीं बच्चा, हमें कोनो तकलीफ नाहीं है, लेकिन तुहें तकलीफ हो सकत है। अच्छा जा बाबा जा, जहाँ तू गावत रहे, हम यहाँ केहू के नाहीं देखेन तो गावे लागेन। बुढ़न चो, इनके बहुत बात आवत है, हाँ नहीं के? कौनो चीज देख लेइहैं तो कहिहैं यस पहिनो ना, यस खाओ ना, यस चलो ना, वहाँ जाओ ना, दुनिया के बकवास करिहैं। ए, शैतान के नाम लेव ना, शैतान हाजिर। कहाँ टपक पड़ा दादा ई? अरे फुलगेना, कुछ कहू है हम्मे? भगवती के लूटो, तू हम का अगर कुछ कहे जाई? खाई के जहर मर जाब, हाय रे लाला मुनिया के माई। खाई के जहर मर जाब, हाय रे लाला मुनिया के माई। जाओ, खाई के जहर मर जाओ, हाय रे लाला मुनिया के बप्पा। खाई के जहर मर जाओ, हाय रे लाला मुनिया के बप्पा। अरे मर्दवा सामी, ई तो हम्मे पट्टे जवाब देवे लागे। लागत बा कि गाय बजाए छोड़े पड़ी एकरे सामने। हाँ कल्लू, तो मुंह भर जवाब ना जुड़ते पावा करबो, हाँ, अगर हम्मे देख के गईबो तो। अच्छा हे फुलगेना, हे, ई कुल बात छोड़ा, हम्मे ई में से चार ठी पाती दे दिया तू। अरे, बड़ा नीक तोहर मुँह नाई है, काहे दे दी? अरे यार, पतिया का नीक मुँह चाही, पतिया का कितना नीक है, सुंदर है, हर एक कचूरिया से। नहीं, नहीं, आज हमरे ना सोहिना बनी ही ना, तो हम तूर के लेके जात हई। अरे दादा रे दादा, कब बनी? घरे ले जाके धर दिया, जब टाइम मिली तब बनइहैं। अच्छा ये फुलगेना जब बनी ना तो हमें बताइ दियो, एक लोढ़ा दे दियो हमें सोहिनवा। नहीं, नहीं, हम नहीं बताएब, तू हमें परेशान करत हो। देखो फुलगेना, तोहरे केतना सुंदर ना, गांव भर में कौनो बिटिया है नहीं। आ तू इतना सुंदर हो तो तुम्हें देख के गाइत है। तोहरे केतना सुंदर ना, या गांव में कौनो बिटिया है नहीं, ही नाते ना तोहरे सिवा और केहू भाव नहीं दीत है। अच्छा मक्खन ना लगा, जब बनी सोहिना ना तो दू लोढ़ा दे दियब। अच्छा कल्लू, एक बात तुम्हें लेकिन बताई दी। का हो बताओ? मत छेड़ो लड़की को, पाप होगा। कल तू भी किसी लड़के का बाप होगा। ये फुलगेना, तू चाहे सोहिनवा दियो चाहे ना दियो, लेकिन तू एक बात सुन ल्या। बताओ। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा बच्चा हो। दहजर का पुतवा करत हो, जल्लाहू भाग जाओ, ना तो यह टपा मोड़ा पटक दे भड़ाक से। अरे बाप रे, भागो। ओहो, कब से बैठे हो भला भे नहीं के? यह होई कि हम उनके खेतम जाए थे तो सौकेरा जाए थे, हमरे खेतम आवे होता तो लेट से आवत ही। दुई रोटी खाए ला जल्दी जल्दी, अब भाग के जा बिया उखाड़ो। यार, हम कब्बो कब्बो सोचित है कि तू शक्कर होतू तो कम से कम मीठ तो होतू। हाँ, हाँ, तो हमहू सोचित है ना कि तू अदरक होते तो कम से कम जेरा भर के कूट तो लीत। अरे यार, तू तो सीरियस ले लू हमरे मजाक के। भौजी पाए लागी। खुश रहो सुक्का भैया, खुश रहो। भौजी आइ गएन हमहू। बहुत नीक करे सुक्का भैया आइ गयो। कहूँ धान उन बैठाए नहीं गयो का? नाय भौजी, ठीका पे बैठावत रहे न, रोजही पे नाय बैठावत रहे, झूठ का बोली। रोजही में हियाँ 200-250 मिला था, ओसे का होए जाए का है? और ठीका में हियाँ एक एक दिना में 600-700 रुपया मिला था। भैया, तू तो ठीक ठाक से कमात हयो, आपन मेहरारू लड़का खुश रखे हयो। जानो, और इनसे पूछो, ये कितना कमात हैं? अरे सारे सुखवा, हमरे जिंदगी में कुछ बाकी बचा है? जवन तबाह ना भय हुए, जवन ते तबाह करे आए गए। करे सारे, यह टाइम तो कमी रहा खोद के बात है। देखो बनवारी भैया, जे काम करी और कमाई, वह हीरो है, बाकी सब तो जीरो है। बहुत सही कहे सुखे भैया, बहुत सही कहे हो। आ तू कौनो करम लायक है हो, ना घर के हो ना घाट के, ना तुमसे घर ही कौनो काम सपरा था, ना बाहर चार पैसा कमा पावत है हो। आ कौनो लायक तू है हो, हाँ? इहो कौनो काम मिला था, तू हो ना ढंग से के पावत है हो। भैया, आप सबके आपन कटो अनुभव बताई। पत्नी अपने पति के साथ में गरीबी में रह सकत है, परेशानी में रह सकत ही, कितना मुसीबत हो, मुसीबत में रह सकत ही, लेकिन पति से बिना लड़े नहीं रह सकत है। का हो कहो, का हो कहो? ई बताओ, आज तक केम्हे राखे हयो? केम्हे राखे हयो? कौन हमरे लिए ऐशो आराम के जिंदगी दिहो और झुलनी नथिया गढ़ाई दिहो? कौन हमरे लिए साड़ी कपड़ा थान कटा दिहो, हैं? का कई दिहे है तू? कौन तू हमें रोज 1000-500 लाख दे दे, हैं? बताओ ई। हाँ, हाँ, तब का, ई सही बात है। लाख हमें तितली छाहे बैठा दिहो ई। आज तक नैहरवा वाले कपड़ा ना दिहे, तो एक लुगा नाई हमें पहिने के। जानियो, अब बकतही तोहरे बहुत आवत है। नाई, नाई भौजी, ऐसन बात नाई है। कमा के कमात है, लेकिन इनके कमैया पता नाई लागत बा। अच्छा ये सुखवा सारे, निकल निकल हमरे घर से, यहाँ ना आग लगा बैठ के। एक ही ते आग लगौना, एक ही कलुआ सार हो आग लगौना, पानी में आग लगावत है। एक ग्रह से हम निपटी नाहीं पावत हइन और हमरे पीछे दू दू ग्रह लपटियाइ गए हइन। अब भैया भौजी जवन कहत हइन तवन सहिया कहत हइन, अब काव कही। हे, बहुत ज्यादा सुखा भैया के ऊपर टास ना जमाया, एक बात तो जान लियो। अरे यार, ई खाली चमचागिरी करत है, खाबे पीबे हुए कुछ, जा खियावा दे कुछ। हाँ भौजी, तनी अदरक वाला चाह बनउतू दूध वाला, और पकौड़ी अकौड़ी छनतू। अरे सुखे भैया, बनाए तो नाई है, लेकिन बैठो, हम बनाए दीत है। अरे भौजी, बनाओ बनाओ आराम से, हमें कहूँ धान बैठावे थोड़ी न जाए का है। जेका बैठावे जाए के है, तिया जा बैठावे, भागे यहाँ से।